इतनी दूर आइ गए हम, बगले में धान लगा है, अगर धान में बैठबे तो कच्ची दे हमरे गड़ जइहै। और जैसे मैदान में बैठबे बढ़िया। अरे हो भैया ढकेलू, इधर कहाँ दिखाई दियो? हम यार हग्गे जाइत है यार। हग्गे जात हो? हाँ। अरे तो हमहूँ का साथे लिए चलो। चल दे फिर। चल दे। चलो। पानी ओनी है? है तो, ये देखते पनिया है। ऐसा ना हो कि कम पड़े तो मूत के भरे के पड़े तो वही धोए के पड़े। अरे चलो पहले हग लिया जाए के बाद में देखा जइहै। हाँ। चलो। ये बताओ, दू ठी बार धान लगा रहा है। अरे वही बात तो हम तुम कहे चाहते हैं। हाँ, का कहे चाहत रहो? अरे हम कहे इतना दूर पूरा गाँव छोड़ के तुम ये हार में आए हो, उधर ना रहे थे, बगल में गड्ढी गुड्ढा वहाँ बैठ जाते हो। तेन? हाँ। तो घुस जा, ये कुछ सफैले में बैठ बैठ। अच्छा, सही करे हो, नहीं तो इतना रोवा निकला तो ये रोवा रोवा अंदर चला जीते तो प्रॉब्लम बहुते होते ही। हमारे मैदान में अच्छा हुआ चले आए हो। अच्छा, ठीक है, चलो। आओ। जल्दी जल्दी चलो। अबे यार, तुम तो आगे आगे निकले जाते हो। अबे यार, तो कब से बकाए लिए चलते हो यार। बकाए ना लिए चले थे। थक गए हैं, चलो, चलो। का हुआ? थक गया है यार, चलत चलत। तो हूँ तो धान में नहीं बैठ पाए रहे हो। अरे धान में बैठते तो घर ना जात। हाँ तो चलो, जहाँ बताए वहाँ चलो। चलो। बोतल हमें ला। अबे दूर हट बे, पाद के गंधवाए दे का, आगे सट, आगे सट। अरे यार, दूर है तो बैठे यार। आगे सट, फिर से आगे, आगे, आगे सट। अरे उससे दूर बैठ। अबे यार, तुमसे कितनी दूर बा, हम बहुत दूर बा तुमसे बैठे हैं यार। अबे सीधे नहीं माने बे, हुड़िया निकली ना निकली। देख, देख ढीला पहुंच जाते हम। अबे दूर हट। अबे दूर उससे हट, उससे दूर आगे बैठ। अबे यार, तुमसे बहुत दूर पर बैठे हैं यार, तुम्हारा क्या है यार? और पीछे जा। अबे देखो, आएगा, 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 साला, आएगा। अबे हम कहाँ जे बैठे यार? यार तो देखो, पहुँचाता है। बैठी थे, बहुत देर से, अतरी देर से बकाए हो हमका। दूर हट, फुड़िया निकली, दूर हट। अपना हमरे पास में आवा था, पीछे भाग, बकावा था। पीछे भाग। पीछे भागे। चल, भाग, भाग ले तब तक जा। साले नहीं कि पनिया तो दे हो। पानी धक्का लग गवा, गिर गवा। पोंछ ले दे मुंजा से, पोंछ ले मुंजा से। अब हम पोंछी कस के? मुंजा से। गिर गवा, का करी हम? तो पिछवाड़ा छिल ना जाई है। अरे छिल जी तो का हो जी, राखी लगा लो, कंडक राखी बस सही हो जी। अरे तो कंडक राखी जंगल में कहाँ मिली है? अरे तो घरे मिल जे, घरे लगाई लियो। अच्छा, ठीक है। लगा के आओ। के चक्कर में हमार पूरी जिंदगी झंड है, साला हमरे दुश्मन का घमंड है। वहाँ पोंछ आए रहे हो? अरे हाँ यार, पोंछ आए रहे हम पियन। अरे जाने ना आए तुम आज। हाँ, बताइयो तो। मुँह झुरवाए पड़े हो, का कुछ खाए ना आए हो? हम ई कही थन, हाँ। आज त्योहार है धनतेरस। हाँ, धनतेरस तो है। हाँ? हाँ। तो हम ई कहते कि सब लोग सोना खरीदत हैं। अरे लूट तो ना लिया जाए? अबे साले लूटे के ना कही थन। हाँ। खरीदे खातिर, खरीदे खातिर, खरीदे खातिर। कहाँ भैया, हम कहाँ सोना खरीद पइबे? जेबो तो फटा है, पैसा वैसा है नहीं। वही तो हमहू सोचित हन कि सब लोग सोना खरीद रहे हैं, आज इतना बड़ा त्योहार है कि सब सोना खरीदत है और आज धनतेरस भी है, कुछ जुगाड़ सोचित है कैसे खरीदा जाए। नहीं यार भैया, अपन दिमाग लगाओ, हमारा दिमाग होइगा खाली। अरे वो तो खाली होई गवा? हाँ यार। कैसे खाली हुआ? काहे खाली कर ली रे? काहे खाली कर लिया? अरे यार, हम का करी, अपने बूते खाली होइगा। तो बैठ पहले। हाँ, बैठ गए। तो हम लोग का खरीदा जाए? हम लोग चप्पल खरीदा जाए। चप्पल खरीदे? चप्पल में सोना होत बे? हैं? सोना को खरीदी है? हाँ। लेकिन एक आइडिया तो कम से कम दिखावा तो कर ही सकी थे। अरे वाह। सोना खरीदे थे। अबे यार, को आएगा यार? अबे का पागल है एकदम, का रे झंडू? का रे, सोना खरीदे के खाली सपना ही देखत हो। कुछ ही तो जुगाड़ है, कहीं तो सोना खरीदे का है। तो जलेबी के सोना बनाई दे। पता हिलावत है, खाली ऐसे ऐसे हिलावत हो, कोई ना है। पगलाए वगलाए गए हो का? अबे कही था। हाँ। जलेबी गोल होत है। हाँ। जलेबी में पीला कलर मिलाए दो। हाँ। और 24 कैरेट सोना लिख के लगा दो, सोना हो ही जाए। अरे वाह। अरे तो हम बताई, हाँ। तुम ये जुगाड़ तो अच्छा बताई दियो। हाँ। कि धनतेरस में सोना, सोना जैसा जलेबी। या के होटल पर चलो। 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 हाँ भैया, लाओ जलेबी, लाओ 1 किलो। ले भैया, 1 किलो जलेबी। अरे मंगरुआ कहाँ रहे? यार आओ, आप इधर घूम के आओ, इधर घूम के आओ। उल्लू बनावत है यार, देखो। अरे सर, हमका लोग कल उठे लेते हैं। ये हमरे बप्पा लगाई, ठीक है? देखो ना, गोल्ड जलेबी, धनतेरस ऑफर, 1 किलो जलेबी, गोल्ड बिस्किट। भैया, ऑफर तो मिलेगा। तो मेरे ना है भैया, हमका ऑफर में चाहिए। गोल्ड बिस्कुट लाओ, सोना वाला चाहिए, सोने का। बिस्कुट खत्म हो गया है, सोने का एक आप देखो, खाओ ऑफर। सोने पकौड़ी। काम बन गया। चलो। आगे वाले होटल पर। चलो। सब लोग सोना खरीदे थे, हमका कुछ मिलता ही ना है। यार दे भैया, हम गोल्ड पाए गए। अब्बे काम बेच के गाँव भरे वहाँ दिखाई थे, गाड़ी लेके आई थे अब्बे। चूतिया नहीं के चुप्पे रहो, हल्ला ना मचाओ। ससुरे कहूँ आई गवा तो हू पंते लगाई ले। अबे मूड़ काहे से घुमावत बे, हैं? अरे सबर ना होते, खवाओ जल्दी से। देखे रहो। देखा है। ये लुकाए का है? यार, तुम लोग अकेले अकेले खाते हो यार, हमका छोड़ दियो। अबे ते गलत समय पर आई गए फिर तू, हाँ? कुछ कहा था तेरा पार, हमको खवाओ। ले निकालो। हम ना आए थे भैया, हमका गोल्ड बिस्कुट दो हमारे। हमारा गोल्ड जलेबी ना खाए हो तुम? अबे, हमरे गोल्ड खाए, पहले जलेबी निकाल मुंह से, पहले निकाल, तब गोल्ड देबा, आए बे। हाँ, सही बात है। हमारा बिस्कुट ना दे हो। हाँ? हमारा बिस्कुट ना दे हो। हमारा बिस्कुट दो। अबे, पहले जो जलेबी खाए का बाहर निकाल पहले। हम जलेबी ना खा, हमारा बिस्कुट दो। हट, दूर हट। हम जलेबी ना खावा यार, कोई तो हमारा बिस्कुट दो। अब हम जलेबी पेल के खाई। अरे यार भैया, जलेबी दे यार। अब यार, अकेले अकेले खा ले यार।